साला। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? रुकावटें चाहे जितनी भी आए, हैं? क्या बात कर रहे हैं? मंजिल तो मैं पाके रहूंगा। अच्छा। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। बहन जी नमस्ते। यहाँ तो हमारा घर था, तो आप यहाँ पर क्या कर रही हैं? अबे साले। हे भगवान हो, का रे, तैं अपने महतरिया के भुलाइ गए, इतना पिए में दीवाना होइ जाए तैं, सबेरे सबेरे चला हा पी के, हाँ? सबेरे सबेरे पी खाइ के चला हा तू हर जगह, हाँ? ए बाप, ऐसे बेटवा तनको है ना, यहाँ भी जाए। हाँ। ए चला जा भगवती गाड़ी देख, सबेरे पी के चला है, जानी कहाँ से। अरे, नशा तो हर गम को भुला देता है बहन जी। ये क्या कह रही है? तोहरा कैसे याद आए? कहत रहू ना, हमार बहुत लायक बेटवा है, इतना लायक है। चल सो। अरे। देख लीजिए बहन जी, ये क्या कर रहे हैं? कहाँ है? बहन जी। जय श्री राम। अबे साले। कहाँ रहू है? हम दुबई गए रहे। अच्छा। दुबई गए रहू? हाँ। गजब टू बी भाई। का करे? घूमे जा रहे थे। अच्छा। हमका पटा लिया, कम से कम पटा लिया। पटबू? I love you. I love you. हाँ, इधर आओ जल्दी। अरे, हाँ, तो चला। अबहीं पता चला हमें समस्या का हुआ है। अच्छा। अबहीं ठीक कइ देते हैं। अरे यार, पिछले 1 घंटा से तू ये कहत हा कि अबहीं ठीक कइ देते हैं, कब ठीक कइ देबे? अभी बदत है भाई, अभी बदत है। लाओ, मैं 450 रुपये। कौने बात के 450 रुपये? एक माई बहन करे बरे? माई बहन करे बरे ना है। काओ? एक पूरा खानदान खोल के अलग रखे बरे। अच्छा, बनावा। अब बोले जी, हैं? अबे साले। उधर। पनौती आता है, जब बैठा थे बंद हो गया था। बड़ा हरामी हो बेटा। चालू कर दे का यार? अच्छा। हम रेस लगाई बाटे। क्या बात कर रहे हैं? हमका जाए का है आगे। बस, बस, दे, दे जल्दी। अम्मा। हाँ, का बा? कहत है, कुंभ के मेलो चालू है, नहानो चालू है, अच्छा। चली नहाए आई गा। तू भल होते बेटवा, वही गड़इये में नहा लेते, तबो हम धन्य मानी। ना कुंभ के मेला नहाए जात हैं। आहा, बड़े भाव कहत हा कि अम्मा ना हो, चल तू कुंभ के मेला नहाए आई। घरे नहाए के रोजी नहीं होत, 7 दिन से नहाए नहीं आए। चला। अम्मा चला कुंभ मेला नहाए आई। ई पतुरीवन मटका देखे, कहिए मटका ना करे। जब भी ठंडी परे, इनके पानी ना परे देही पर, कुंभ के मेला नहाए चला हम, तो ऐसी है। दिन में घूमत रहा था, का दुखात तो करे, कल नहाए ना। गोड़ हाथ धोए के चला आया, बताओ तो नहात रहे। हाँ। ठंडी में नहाए के रोजी नहीं, कुंभ के मेला नहाई है। क्या? अबे साले। ए भाई। पापा कहाँ गए? मामा के यहाँ। अम्मी? मामा के यहाँ हो गई। हो गई? हाँ। वो असल बात नहीं, पैसा है का? ना यार, पैसा तो रुपया ना आया है, ना दे गया भाई अम्मी। हाँ? ना पापा दे। अच्छा। एक काम करबे? का? जाई गेहूं बेच दी का? अपने पास पैसा होइए और तोहरे पास होइए। एकदम सही। हाँ? बेटा। बेटा ही ना? बेटा। पक्का? पक्का बे। अबे साले। बड़ा हरामी हो बेटा। कहाँ? ये फंस गया सी। गेहूं पिसाओ पापा। अरे गेहूं तो काल पिसाई के आए रहे। पिसाए रहे, हाँ? तो काहे जो लेके जाता है? ये कहीं से तो का? केहू नहीं। नहीं पापा, एका बेचे जाता हाँ। हमसे पूछे, हम कहेन अम्मा कहाँ गई? हम कहे मामा के यहाँ, कहेन पापा कहाँ गए? हम कहे मामा के यहाँ। कहेन गेहूं बेच लीन जाए, आधा आधा लाई लीन जाए पैसा। ऐसा कर दे। और मारा।